अनजान भैया जय राम। अरे भैया जय राम हो अनजान भैया। ए अनजान भैया, अरे जय राम हो। ए। हाँ भैया, ये तिली आ काटा देखत रहे ने सारे, सब कोनो काट लइ जात है तिली, वो हमार। अरे राम, राम, राम। अरे तो राम जोहार तो कइ लीन जा। यही मेहररुआ है भैया, लइके जात ही काट के। आवत ही भैया, का कहत ही, छीले घास। हाँ। यही सब आपन काट लइ जात ही। झाड़ू जंगल आवत होइहैं। और का बताई भैया, बहुत परेशान हो जाते हैं हम। अच्छा, तो राम जोहार तो भैया, जय राम भैया। और कुछ नहीं बोए भैया, यही खाली तिली बोए, यहाँ थोड़ के यहाँ से बताई ना है। और वो धान वान थोड़ के लगाए रहे भैया, सब ये पनिया में सब खराब गवा। हाँ। हाँ। अरे तो रामो जोहार करे से चोर। यही भैया मेहरुआ लइ जाए सब काट काट के, आवत ही देखा तो सब झर गया है, हमार एको तिली नहीं ना, कोनो कोनो है, कोनो कोनो नहीं ना ले, मेहरुआ आवत भैया हिला दिया तो जौन पाक रहा था सब झर जाते हैं। फैला लिए थी। अब का बताई भैया, कुछ समझ में आवत नहीं, जवान का मेहरुआ मिल जाती कहियो तो छिपवा के बताई थी नहीं। अरे राम जोहार, जय राम भैया। लील गावे साइन चल लिया था भैया, जौन कुछ नहीं है। हाँ। ये साइन लील गा और साँड़ जौन है, साइन परेशान कर लील गा बहिरे से भेंट होई गए। भैया जय राम। अब का करी भैया, हम बहुत परेशान हैं गाय घोड़ा से यार। अब कहीं तो जौन है यार कि का कही डाई सारन का, इतना साँड़ है भैया ना, यही सारे घुसा रहा है सब। हाँ। अब जैसे गए जैसे आगे जौन है सारे सब। अच्छा जय राम, जय राम जी की। अच्छा जय राम करता है। हाँ यार, जा तू नहीं जय राम, जय राम भैया। 2 घंटा होइ गया यार, राम जोहार करत। नहीं यार भैया, दरअसल बात हमें आई कनवा से कम सुनाते ना। हाँ। जो कनवा में उ होई रहा, कंछा होई रहा। अच्छा। तब से सुनाबे नहीं करते। हाँ, तो केहू इशारा उशारा दिए तो समझी थे कि के का कहता है। अच्छा, और घरा में कैसे करत हो? घरा वाले का करी, कौन इशारा? रोटी मांगा, दाल मांगा या कुछ दिया? यही भैया, सुनात नहीं हमें ज्यादा। हाँ। अब इशारा उशारा केहू करत है तो अपन जान जाए कि इशारा से का के कहता है। तो हम मशीन लगवा दिया चारा काटे वाली। यही दुर्गा पूजा ले भैया दिक्कत यह है, बाकी जौन है फिर। अच्छा। हाँ। मेलवा में लाई लेबा। खूब तेज तेज बोलबा। हाँ। तो सुनाई से कनवा में इशारा दे दे, बतावे थोड़ा बहुत ना तो समझ में आवत है। और अब हम कहीं जोर से बोले तो ना सुनाए, मजे मजे बोले तो सुनात है। अरे भैया, सुनावे वाली हाल ना कहा, कोरोनवा जो लाग रहन है, तो वह कोरोनवा में हम काटत रहेन सरसों, और सरसों काटत रहेन ना, पुलिस वाले कहा 10 बजे से कि घर से निकरा ना। हाँ भैया, इस दुर्गा पूजवा वाली बात यह है, तो चोर वोर साइन होते हैं तमाम। हाँ। अब मान लिया दुर्गा पूजा देखे का है, लेकिन तो हम अपन कौन मुसीबत बताई तुसे बहिरे से? यही जौन है यार भैया। हमार सुनबे न करबा तू। चोर सारन बहुत उधराना भैया, रतिया भाई जागे के पड़ता है। अभी साँड़ देखिए सारे का उधर तो कहाँ काट के चला जा, तो काटा ना चला जा घर का, काटा ना चला जा घर का। अब भैया देखा जाए, जौन बचे बचे सार, नहीं तो जौन ले जाइए, ले जाइए, और का। देखता हम कुछ कहता हन भैया, ते कुछ कहता है। अरे राम, तो हाथ पकड़ के हमार वो झिटकिन कि बही रहा। यही ड्रोनवा वाले डरे है भैया, इतना ड्रोन है, आज चार ड्रोन का अलावा रहे हमरे के यहाँ। ओहो। हमरे गाँव में यही सब दिक्कत यह है और कुछ हाँ, नहीं। लेकिन यार हमरे कहे के तू सुनबे नहीं करबा, तोहार ड्रोन सुनी, तोहार चोराही सुनी, हम सुनत हा ना, तू हमार सुनबे नहीं करबा, हम अब का बताई, का ना बताई। यस परेशान होइ गए, बहिरा के पाटा पर गए। भैया काटे लायक हो गया तिलिया हो? अरे रवान यहाँ है कि एकदम रवान यहाँ है, सब काटे लायक है कब? तो फिर वे कहत रहे कि तो उन्हें बंद करा का, चला बंद करा, 10 बजे से बाहर ना निकरा। अरे हम सुनबे ना भाई। 10 बजे नहीं भैया, उ संझवे के सारे हाँ। 8 बजे जाऊँ ना सब। उ यार अपना ही धै झोरे यार, हमरी का सुनबे नहीं करते। नहीं, परवा 8 बजे भैया सब खाए पी के शुरू कर दिए। परवा 8, हमार नहीं सुनिया कुछ। अरे यार, तो कहीं घर का जा, तो हम कहा बताओ, ले तो कहे क्या तरह समय हो गया। अरे मैं सब बंद कर दिया केवाड़ा, संझा के, हाँ, यहाँ जाने के खाए पी के तुरंत केवाड़ा बंद। ये लूटो खूब अंदर है अंदर। फिर क्यों वही सब पहरा देंगे फिर। अच्छा। आ कहो तू तो तोहरे सुनी नहीं पड़ता तो पहरवा कदक दिए तू अब। कहो सुनू नहीं पड़ता तो तू कौन पहरा दिए तू बा? पहरवा? हाँ। हम हो जाई थे, वो लौंडा हसान बला के लेके आओ, जा सरकार थी। अच्छा, अच्छा, सनकी मनकी से सनकी मनकी से कार हुई जाते, जान दिसार सुनात नहीं बहिर आई। हाँ। तो वही है। अच्छा, तो मान लिया अचानक कहीं जाए तो तू बहिरे आ, तो उनपे करबा, चाहे पटाखा दगे, चाहे फुटुकी। अरे, जे तू बहिरे आ, तो तू कुछ सुनबे न करबा, टाका पटाका तो का करबा? पटाखा ही लाठी लेके रही भैया, हाँ। लाठी और यही डंडा वंडा लेके यही सब कीन जाते हैं। अच्छा। हाँ, लाठी वाठी लेके नहीं, जो चोरवा बंदूकिया दगा दिए तू का, पाट से दगे तो का करबा, तू सुनबे न करबा तो। अरे, कुल पहरा चलता है भैया। यही बात नहीं ना बनी। अरे राम राम, मारे यार, नीक बहिरे से भेंट होई के। अरे, चला अरे, भाई। काटे लायक है भैया कि नहीं? हाँ यार, लेकिन तुहार अकेले तो काटी ना कटे यार। हमार चार से 10 मनई कुजाए दिया, जौन पर जाए 2-4, 6 हजार तो पर जाए। यही तो रिपेयर वाला, तो कहती फ्री वाला। यही भैया है और ये हमार चार से 10 मनई कुजाए दिया, चार से 10 मनई। मनई? हाँ। का भैया? यका काटे की ताई। तुहार अकेले यका काटे का? भाई, तुहार अकेले काटी न कटे। एका मशीन से कटवावे भैया हम। हाँ, ई काम तो तुहार जान बहुत बढ़िया रहे। मशीन से कटवा काहे यार, मशीन? दाना दाना अलग हो जाए। मशीन से कटउबा तो भूसा उसा कामे आ जाए। हाँ, तिली मशीन से कटउबा, तिली मशीन से कटउबा बहिरू। तिली के ना है। यादव दे लावा है इमा, ये ओमा का कहती सरमे मा। अरे राम राम। यादव क्या भैया मशीनिया? अच्छा। अरे तिलीवा ई मशीन से कटउबा बहिरू। हाँ, हाँ, हाँ भैया, मशीन से, मशीन से। अच्छा, अच्छा। मशीन से कटउबे। अच्छा, अच्छा। हाँ। आ धनवा निकरियाए। मशीन से कटउबे भैया, देखा अब जौन है, का लिया, अब बात नहीं करे। हाँ। नहीं, बात नहीं करे। अरे राम राम। बात नहीं करे भैया, जौन लीहे, लीहे, देबे भाई, कटवा के परबे करे। हाँ, 4-10 हजार परे तो हम दे दीन जाए। अब यही भैया कटवा जाए भाई, तिलवा मान लिया हो जाए, तिलवा उलवा आवत है ना, हाँ। करवा चौथ आवत है, हाँ। यही में सोचित है जौन है। हाँ। आ करबियो तो बोई है, करबियो बड़ी बड़ी है। कलिया? का भाई कलिया? करबिया बोई है, काट के खवा देता कुकुरवन का। कुकुर? हाँ। भूंकल सारे रतिया में आज चार पाँच ठो रहा, भूंका थी, लेकिन भैया अब कहाँ तक का वही सारे भूंके। अब थोड़ी देर भूंका थी, वाके बाद में सारे जौन है ना, चुपा जाती वो। रतिया में जागा के, हमें खुदे जागे के परत रतिया में। अरे राम राम। अब मेहरुआ तो रतिया में बैठी रहती। उनका काहे बैठाए रखा था? यही है भैया परेशानी। अच्छा। और भैया घर में ठीक है सब? चाहे ठीक बताई, चाहे सुनबा है ना तो का बताई तू का? बहिरे के बहिरे यहाँ तो का बताई? भौजी मिली रही है। हाँ। हाँ। पूछा कहाँ है पुरखा? हाँ। तो कहे कि यही खेते खेती का है। हाँ। तो हम कहा चलता हूँ, यही देखा खेत वेत आपन, वैसे अगर मिलबे करे।